ए साहब, ठंडिया में रहाई जाबे, बस ठंडिया में। अच्छा, ई बतावा, तोहरे घरे में केतना केबिल है? ए साहेब, तमाम बिल है। साहेब। हाँ। ठिकात ना नौकरी करे। काहे का? कुछ मिलत मिलावत हइये ना यार, जहाँ जा देखा कुल जौन आटे सब। अबे अगवा वाला गौना बचा है ना, देख ली जाए। चला देखी हूँ एक आध दो छापा मारी, का पता खर्चा बर्चा निकल ही जाए। हुआँ निकल जाए, हुआँ बहुत हुआँ ना बिल ना जमा कर देन। चला ठीक है, कौन ढेर ढेर रुका है बिल। चला। आए बे, अबे नहीं आए। अब जलिस? का जले लुपु लुपु हिलावत हिलावत हा? का जले? ए, ए, हियाँ आवा, हियाँ आवा। सत्यम तोरे नाम है? हाँ। का बा भैया? ए मशीनी क मीटर कहाँ लगा है? लागे नया मीटर वो। वो जल्दी जल्दी उतार और निकाला, जौन लगाया है लाइनमैन होता है। तोका हम चिन्हत नाही का? नहीं। साहब, हमका तोका कहाँ चिन्ह पइहें, लाइनमैन है। चला का तार काटा, मीटर ना लगा। अच्छा ई बतावा, मीटर काहे ना लगवाया? केउ अउबे ना करत, लगवाइन। केउ ना आवत? नहीं। मीटर लावा, हम आई लगाई दी। कहाँ मीटर दिखावा? अब तू ना लाया है मीटर, तोका ना मिला है, कनेक्शन लेहा था? नहीं मिला यार। एके मतलब फर्जी कनेक्शन चलावत है। फर्जी ना चलावत ही, जोड़ के चलावत ही। महीना क 1000 रुपया देती है, फर्जी चलवा का था। तो लावा रिसीविंग देखावा, बिल जमा किया जौन। रिसीविंग घरे बाटे। घरे नहीं साहब, भाई ये प्लसवा मुहना में डाल दे तोहरी। हाँ, प्लसवा भाई मुहना में डाले यार। हाँ। तो मशीनी पाया बिल जमा कीन जात है हो? अरे हम सब आज निकरा ही, आज जौन अटे गाँव के एको बिल जमा नाई ना। अच्छा, तो गाँव वाले हम काहे ठेका ली? हमका अपने से मतलब है। अरे गाँव में तो तू हुआ है। हाँ, तो गाँव में ही ना, तो गाँव के नाम काहे लेता है? हाँ, तोहरो बिल ना जमा है। अच्छा, ये बतावा। अरे यार, जमा होत है हर महीना, देखा पहले। रिसीविंग ये तो देखाउबे फिर। अच्छा, ये बताओ, सही सही भाई, लाइनमैन है कि फर्जी है? तोहका का लागत है? अरे भाई, एक बार आ रहे, हमका लूट लेके चला गए रहे। तोहका लूट लेके रहे? हाँ। अरे हमका ना, पैसवा मतलब। ये मीटरो ना लगाए यहाँ, चोरी चलावत हाथ लूट लेबे करिए। जानता साहब, इनका सबका जौन पे करेरे बिल दे तो बताई। कब? बिला तो करेरे मिलबे करे, लेकिन तनिक बतलाई समझ ले। का तही? पहले ना आ सकत रहा तू? अरे का करी, पहले पहुँच गए तो। बताए बताए आई है, टंकी में लुकाई गई हम सब। ए मुझे ना, 1500 दे काम निपटाए ले, नहीं जानता भाई, बिजली बिल जमा कर रहे, 50,298 रुपया है बा। भाई, ए फर्जी है बे। हाँ, सही कहा। हमका लागत है, तब है यार घूस लेत हाँ। एमू देखा, ई फर्जी लागत है। इनका चेक काट दे तो बताई हम। ये तो एमन गृह उरी का नीचा लिखा है। उहे लागत है। अरे फर्जी मतलब गृह माने घर, और ई जौन बिल लिखा है ना, तो इतना 52,298 रुपया है बता। अपने हाथे लिखे रहो, देखे हम देख लीन। ढेर के नहीं दे जानता है, ये डाल दे फिर न। का बे, वो एक्टिंग रही करत रहे। सारे के तनी ढंग से बोला करा। तो का बताऊं फिर आपको? 1500 दे, साहब के अपने लइ जाए के जहाँ जौन आते 200 रुपये दे, तहाँ मान जाइए। 5 रुपये वाला। आज वहीं फिर। गुटखा खा ले यार। गुटखा हम नहीं खाई, हमरे साहब खात हैं। का साहब, कहते 5 रुपये भाई चल जे। एनसी समझा ना? का तो यार गूगल पे हो जे, गूगल पे। गूगल पे तो नहीं चलाते यार। फिर बिहान आ जाए दोबारा। बिहान दोबारा नहीं यार, समझ ले, अच्छा बता। ना ले यही यार, गूगल पे करावत हो, कर कह दी। जैसे भीख मांगत हो, जबरदस्ती यार। समझा ना, फिर मुकत काटा। साहब, कटाइन का परे सब इतना मानी है। बिहान ले लहा का तई ने। आराम से खड़ा रहा तू, और जौन आटे। कहीं हरदम गिरत रहत रे ते। अब का कहे खजुआत हम तो गिर गए हैं। देखा ना, बिल काटा और चली जाए, इतनी टाइम ना है, 1 घंटा की बिजली काटत रहते तो। साहब हो, जानता कुछ हो ना पाए, आज मिले मिलाए ना कुछ, सवेरे से दिन आए खराब। चलाओ, चले फिर आगे देखो। चला। आवा ही घरा देखी जाए। साहब, हम घरे जाबो ना, पता लाग मारे लागेन तब नवा मनई देख के। सूरज नाम है, बुला लेता फिर नहीं गोरा की। कहो सूरज, सूरज। आवा, वो आए ना। आए? क्यों ऐसे गोहराए पाए? चला फिर। का बा हो? बिजली के बिल वाले ही हम सब। अरे तो हम का करी यार, कहाँ के बिल वाले हैं? अरे मीटर का तो लगा है। कवन हीटर यार? हीटर नहीं कहते, मीटर कहते, मीटर। हैं? जौन बिजली के बिल ना जमा करता है इतना दिन से। हम कही यार बिजली के बिल वाले हैं यार। बिजली के बिले बतावत है, 41,220 बाकी आता है। कवन यार हमार बाकी है, फालतू के यार बात करत है तुसे। 6 महीने जमा ना के यार। अच्छा ई बताओ, जमा के होते तो हमें लिखा होती जौन लिखा है। अच्छा, कितना बताए? 41,200 कुछ रुपया। का बहरुपिया यार, हम बहरुपिया ना वही। बहरुपिया ना कहत ही, कहत ही रुपया। हैं? रुपया। अच्छा, रुपया। हाँ। अरे यार, हमार बकाया ना है ना, के है तू दो जने? हम सब बिजली विभाग से आए ही। अरे तो यार, भाग के आए तो हमरे घर में जगी थोड़ी है। अरे भैया, भाग के ना आया ही, कहते बिजली विभाग से आए ही। अच्छा। हम सब मीटर चेक करके बिजली के बिल निकाली थी। अच्छा, ये के है? ये हमार जेई साहब हैं। अरे यार, कवन खाब है यार? तोका सुनात कम का? हाँ, ये वही सही पकड़्या। हाँ, का कहेन है? बस ठंडिया में रहाई जावे, बस ठंडिया। अच्छा, ई बतावा, तोहरे घरे में कितना केबिल है? ए साहेब, तमाम बिल यह है। बिल का नहीं कहत ही भैया, कितनी केबिल यह है, मतलब कितना तार खींचे है कुल? अरे कुल मिला है कि दुई ठी है। दुई केबिल खींचे है? अरे दुई का कहा? दुई केबिल खींचे। केबिलिया साहेब एक्कई है, लेकिन तरवा दुई ठी है, एक खौरे में अर्थ, एक खौरे में टेस। उ तो हमहू के पता है। हाँ, तो का करी अब? अच्छा, ई बताओ, बिजली बिल कब जमा होई? अरे साहेब, का जनी का बरबरा। हाँ, तही तनी तेज बोला। अच्छा, ई बताओ, काहे बिल ना जमा होता है? अरे साहेब, जौन आटा अब की है गेहूं कटनिया होए तो जमा कई दे। चला ठीक है, जमा कर दे, नहीं अब की आउब ना तो अब की मीटर काट ले जाब। कहा तही साहेब, हीटर रहाई दे। Metre, metre. हाँ, तो समझा तही, तू मीटर, मीटर करता है। देखा तही समझत होता तो ऐसे ना इतनी देर झुलौते हमका पकावत है। साहेब हो। खाना वाना नहीं पकता है, बता देते ही। आवा चली यार, के मुँह देख के निकले ही। का भा साहेब?